चले बैठा तो टाइम ना उनके। कहो ए भैया, कहो भैया। हाँ चाचा। कहत ही बेटवा, इहे तहार रेड़िया चाहत रहन, तई धाने के बेरन ढोवे का है। ले जा। पक्का ना? हाँ, जा। आवा हो, चल। बस वहीं ढोइ के पहुँचा देई। हाँ। ए, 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 के है? कहाँ ले जात है रेड़िया? अरे मांगेन बेरन ढोई। के बेरन ढोई? रेड़ी न मिले। धरा का? हटा। अरे भैया, पूछ के ले जा यार। पूछबा हो के है? पूछे वाले। तोहका बाप पूत माचिस के तीली न मिले, रेड़ी ले आए। काहे न मिले माचिस के तीली? केका का हारे अपहारे है? छोड़े के कहा तू बाप पूत? सरकार से लोन लेहे है ना बैंक से, लेके घर दुआर बनवाए लेहे है, और गाड़ी घोड़ा जौन चलती है। गाँव में जैसे भी कर्जा लेहे है, आज तक केहू दे नहीं पाया। और जेके जौन सामान लेहा, जेके साइकिल लेहा, जेके रेड़ी लेहा, ओका बेच के लइ आया इसके हा। और लौटाया नहीं, और जो लौटावे के दाएं आओ तो थाना पुलिस करा जा। चलो निकला, जा। ऐसे सबको थोड़ी को चूतिया बनैले बा, निकला। चला यार। चलो, आज के बाद ये दुआरे दिखा दी पर है। पर आ गया आज। रेड़ी ना दे रे, देखा कर बनाई। ऐसे नहीं गप से पकड़ा दी जा। कहो बाबू, हम तो इतना खराब है हो? खराब ना ये, हमरी तोहरी के इतना दिमागदार क्यों ना है? ये देख के जलत है सब। सही कहा। हाँ, चलाओ, चलो। माँ, तहार सब वर्चस्व देख के जलत है।